सबसे ठीक मास्टरी क नौकरी। अरे सबेरे चले जाओ स्कूल, सबेरे तड़के उठ के स्कूल चले जाओ और दोपहर तक हुआँ रहो स्कूले मइहाँ, जौन मना होए तौन करो, पढ़ाओ लिखाओ, सब काम करो और दोपहरिया मइहाँ चले आओ, यहाँ तानि के सोओ। फिर का काम करो, जूड़ होए तब चले जाओ, घूम आओ जाए कहूँ चौराहा बाजार, थोड़ा एक मन बहिल जाए। और फिर शाम के यहाँ शादी विवाह, नात रिश्तेदारी, एक्को न छोड़ो, सब कहूँ पहुँचो, सब अटेंड करो, पार्टी फंक्शन। अब आजकल कोही कोही के मैरिज एनिवर्सरी होत है, वहका अटेंड कर लियो। जन्मदिन होत है, जन्मदिन मा पहुँच जाओ, अगर ना पहुँचियो तो फोन कइके गिल्ला करिहें कि "आए भैया आयो नाहीं रहा।" अरे जब घर ही रहो तब्बो नाहीं आयो। अब ई हाल ही है ये नौकरी के कि नौकरियो करत रहियो, घर ही